राम। जय राम, जय राम, जय राम। कहाँ से आवत हा भैया? गए रहे सड़ुआने। कहाँ से आवत हा? हाथे गोड़े से आवत ही राजू। अरे, ये काम ना पूछत है यार। हाँ। अब कौनो वाहन से ना आवत हा? साइकिलिया से गवा रहे, साइकिलिया होइ गया आधे रास्ते में पंचर। अच्छा। तो वहीं धइ दिया ही बजरिया में, पंचरिया बनत बा। अच्छा, ये थैलिया वैलिया कैसे फाड़ डारा? ई थैलिया असल बात ना, वही सड़ुआइन थोड़ा छीना झपटी होइ गई। आधी बची रही, आधी वो कहूँ हमें लगे निकल गिर गई। अच्छा, अच्छा। मान ला जेबिया फाट गया है। हाँ। ये चैनवा एनवा कैसे एक कुल? अरे यार, ये हमें लागत चैनवा कहूँ डिसबैलेंस हो गया। ऐसे सड़ुआइन के लगे जाबे, ऐसे चैन खोल के जाबा। अरे यार, हो ही गया, अब कुल मिला के गलती का करी। हाँ, तो अब एक चैन दूसर लगवाई ला, जो फेल है तो। हाँ, एका लगवाऊ, अब घरे पहुँची लगवाई। हाँ, तो कौनो बढ़िया टेलर से मिलके एक काजस लगवाई ला, ये चैन सही ना है तोहार। कौनो काम से गए भैया हुआँ का? अरे, कामे से गए रहेन है। हाँ। थोड़ा बिजनेस के बारे में समझे गए रहेन ना। अच्छा, समझा? और समझे ना? हाँ। का समझा? राजू, का बताए दी, तोरे से बात पूछत, बात की जड़ पूछत है। अरे यार, बिना कुछ पूछे हो तो हमका थोड़ो जानकारी हो पाए। अब एक चीज बताए देबा तो वही में है। अरे, ई जानकारी करब बहुत जरूरी होत है। हाँ। हाँ, अगर हम तोहार दहिना हाथ है। अच्छा। और तो अगर हमका ना बतउबा तो कैसे काम बने? वो असल बात ना, एक ठे बहुत बड़ा बिजनेस के बात चलत रही है। अच्छा, अच्छा। एक हमारा इमरजेंसी मीटिंग रही ना, एक वजह से गवा रहे हम। अरे तो यार, हमसे छुपाए हर काम करबा? नाहीं, छुपाए के ना करबे। और 1 लाख रुपया के हमें बहुत अर्जेंट जरूरत बा। हम कहत रहे हैं हाँ। कि अब जैसे 1 लाख के हमका जरूरत बा, अच्छा। तो 40-50 हजार देखा हो सके दे दे हमका, बहुत जरूरी बा। अच्छा, अच्छा। बतावा, ऐसा तो मनई है, 40-50 हजार की जरूरत पड़ी तो ओकरे ताई मुँह फेर के पीछे चला गया और कहा था तोहार दहिना हाथ है, ऐसा मनई कौन विश्वास करे? और बात पूछे के बात, बात पूछिए, बात की जड़ पूछिए। वो गरीब मनई है। कैसे भैया, लौट आया? हाँ, लौट आया। और साइकिलिया उकिलिया कहाँ फूँक दिया भैया? साइकिलिया फूँक ना देन, पंचर होइ गया, वहीं बजरिया में धइ दे। अरे, जब सड़ुआने जा, तबे तोहार साइकिल पंचर होइ जात है। और ई कपड़वा उपड़वा कैसे नचाए डाए है कुल? चैनवा फैनवा सब तुराई दिया। का करी? तू सड़ुआने जाबे तो हमें जा दहियो गंवाए देबे। कुल मिला के फाट फूट गया, का बताई हम? ए भैया। हाँ। तू कह रहा है जौने कमवा के ताई, पैसा वैसा के ताई। हाँ। वो का भा भैया, पाया? अब वो बिजनेस हमें समझावे के बुलाए रहे कि पैसा दिए का। वो बिजनेस खाली समझाए दिन तो जौन कहीं वह करबे अब। अब 1 लाख रुपया हमका चाही, बहुत अर्जेंट, 24 घंटा में। ए भैया, एक चीज जान ले, अब 1 लाख रुपया हम दे ना सके। दे देना। कहाँ से देई, कौने कमाई से? हम जानित ना, हमका पैसा द्या कुल मिला के बस। अरे, अब कहत ही भैया, अब तोहरे लोटे पैसा पैदा होइ जाए। हम ना जानित, अब चाहे खेत गिरवी रखा, चाहे घर दुआर बेचा, हमका 1 लाख रुपया चाहिए बस। हाँ, तो ठीक बा भैया, जब तोहरे खेतवो रहे, चलते ही वही के बेचब। तो भैया, बहुत जब जिद बा तुहैं हाँ। कि हमें पैसा 1 लाख दिया, हाँ। तो यस तो केहू दे ना। हाँ। अब जात ही सुविधा केंद्र पर, हाँ। अब वहीं केसीसी बनवाओ। और तब 1 लाख रुपया पाओ, तो लाख तुहैं दे दियो। इहे होइ सकत है। चलो ठीक बा। अब बिना बैंक गए ना होइ पाए, और मिले तो खेते पे। खेते पे मिले? हाँ, खेत देब तब मिले। हमका चाहिए 1 लाख बस, हम ना जानी। हाँ, ठीक बा, जब ये तू बाहर के लिखा है, तो लिया भाई, खेतवे दिए। तू अपना जाता है, हाँ। हमहू के लइ जात हा। तो यहीं बैठा है, तो उनका कहाँ ले जाता है? जैसे कहें जब बैलवा गा तो पगहवा समेत गा। हाँ। वैसे हमें तो लइ जाता, खेतवा बरिया बेचाई देता। हाँ। और कौन धंधवा करबे भैया? बहुत बड़ा बिजनेस करे वाला है। बहुत बड़ी बिजनेस। जब कइ लेब तो देखा। वहाँ फायदा होए कि नुकसान? नाहीं, ओमे नुकसान होए। अब बिजनेस कीन जाए, फायदा का कि नुकसान भाई? ठीक है भैया, जा करा अपने मन के भाई। जा पैसा वैसा लेके आवा निकलवाए के, हम लेटी, हम बहुत थका है। अच्छा भैया, अरे सड़ुआने से होता है, हाँ। हाँ, नमस्ते। अरे, हम अपन घर लेके आए, तेरे का पड़े के आगे नमस्ते ना करता है। नमस्ते। साहब, नमस्ते। नमस्ते। क्या बात है दादा? अरे साहब, तो दिक्कत क्या बात है, आपके पास आ रही। कौन दिक्कत है? अरे साहब, बहुत मजबूर है, पैसा हमें ना। और हमारे एक बेटवा बा, हाँ। वो हमारे बहुत प्रेस डाले बा, हमारे रुपया बा। तो अब हमरे साधन ना, तो हम अपन यह खेतौनी, कितना लेबा रुपया? हाँ? कितना चाहिए रुपया? 1 लाख। 1 लाख? का करबे? अरे, बिजनेस करे हमारे बेटवा भैया। बिजनेस करे? हाँ, बिजनेस करे, मांगत बा। तो लोनवा कैसे लेबे? हाँ? लोनवा कैसे लेबे? कौन प्रूफ है, कौन लेता है? साहेब, हाँ। ये जौन मतलब हमार कागजवा में काव काव लागे, हमें 1 लाख रुपया चाहिए। अब तुमका लोन लेगा तो कागज लागे जौन है, हाँ। खेतौनी नकल लागे। ठीक। और का कहते हैं, आधार कार्ड लागे। आधार कार्ड। आधार कार्ड। आधार कार्ड। हाँ। ये कब से चला था है? ये जौन है भाई जल्दी लागू बा। अच्छा, अच्छा, मान लें। और तोरे सढ़ुआइन के दो ठी फोटो लागे। सढ़ुआइन मेहरारू है ये ना है। हाँ, तो सढ़ुआइन है। हाँ, वही सढ़ुआइन गाँव में भैया। हाँ, तो उनके भतार कार्ड लइया। अच्छा। और उनके दो फोटो लइया। हाँ। और उनके देखब सामने तो उनके साइन होए। अच्छा, उनका देख के तो? हाँ। अरे भैया, तब तो बहुत अच्छा है। दादा कागजवा लाया है? हाँ भैया, या बनवा सब लाओ सही। तो चला, ये कागज ठीक है। हाँ। कितना लोनवा चाहिए तुमका? 1 लाख भैया। ठीक है, 1 लाख तुमका लोन मिल जाए। हाँ। और लेकिन तुमका हम पैसा देबे जब, हाँ। हिसाब से गया। ठीक है, ठीक। भैया बचाए जाए, मैं ना तो ला, 1 लाख रुपया का धइ लिया। और सुना? हाँ। एका जौन है अंगोछा में बांध लिया। हाँ भैया, ना तो जौन है चोर बदमाश बहुत घूमत है। हाँ। बहुत अच्छा। बांध लिया? बहुत अच्छा बनाया दिया हमका भैया। दादा? हाँ भैया। एका तो टाइट बांध ला, कोनो ऐसे लग भाग ले फट से। अच्छा भैया, दो गांठ लगा ली। बस ठीक है, दो गांठ लगा ला। हाँ। और सुना? हाँ। पैसा तो दे दिए तुमका। हाँ। एका जौन है, चोर बदमाश रास्ता में बहुत घूमता, रास्ता होई के ना जाया। अच्छा, बेरास्ता चली। तू जौन है झलकुटी में की जाया। अच्छा, अच्छा। अगर वहू कहीं जाए का तो नहरा में की चला जाया। अच्छा, आ गया, पानी मर जा। हाँ, बढ़िया तैरा चला जाए, पकड़बो न करे तुमका। और जो है भूल जाए तो? भूल गया ना? चला, ठीक है। और एका जौन है, 6 महीना के अंदर हाँ। एकर केसीसी लोन पैसा ले आया 1 लाख रुपया। हाँ। एकर जमा कर दिया। जमा करे पड़े। अब का जानता फिर मिला बा? ओ, हम तो ना जान के इतना जल्दी जमा करे। ओकरे बाद ना किताब, घर दुआर, हाँ। सब एकदम प्रूफ होई गए। प्रूफ होई गए। अगर लोन ना जमा कर पाऊंगा तो। एकर ध्यान रखे रहो, बिजनेस करके अपन भर दिया पैसा। हाँ, वही बेटवा यहाँ पे बा, वही मांगे तो भैया, जौन करे वही के वही। ना किताब सढ़ुआइनो उठवाई ले, यो जाने रहा, अगर ना जमा कर भैया, त्योहारी जा चाहे और कहीं ले। ठीक है, हाँ। चला फिर। चला। ना दादा, पैसो दे देने 1 लाख केसीसी पे। पता लाग घरे से कपर पर ये ना कहूँ निकुल या रहियो, ये कोनो निकल ले चला जाए पैसो। चला, हमार जिम्मेदारी खतम आ जाए, बैंक जिम्मेदारी खतम। अब मन का जा सढ़ुआइन के, मन का लौंडा के बिजनेस करे। हे बे, हे सुन, कहाँ जाता है हरिया? जा राजू, टोक दे, हाँ। का कौनो चोरी डकैती करे जाता है का? हाँ, चोरी डकैती करे जाती। अगर आज हमार काम ना बा ना, तो तुमका गन्ना के खेते में हल्के मारब। जा, जौन उचारे के उचार ले है। चलो ठीक है, देख लेब तोहार। का बताई है तनी सुन, रास्ता जवन बा हमरे हियाँ बहुत खतरनाक बा। और यहीं कुछ भय लागत, लेकिन अब चलत ही कि देखा जाए, मालिक जाने। चलत ही यहीं कहीं देखा, जहाँ मिले चोर डकैत साले के महू मारब, देखा जाए। अब चलत ही। एक आज बूढ़ो ताड़े ही जौना, आज एक पैसा जौना छोड़ ले जरूर हम चाहिए इसे। रुका, फोन मिला के का जने फोन बोलाई। हेलो सुल्तान भाई, हेलो। हाँ सुल्तान भाई, आओ यार, जौन है, हाँ जल्दी आओ यार, बहुत तगड़ा मुर्गा फंसा है, आधा आधा जौन है बांट लिया जाए। का बा भैया? अरे यार, एक ठी मुर्गा फांसे है भैया। तो? जौन है, चला दुनो जने मिलके जौन आधा आधा बांट लिया जाए। अरे तो कोई हथियार उथियार ले आ। हाँ, बंदूक ही ले, जौन हमरी खान। गोली वोली कुछ बा ले, ले, पहले एक बात बताई। तब चला ठीक है। बंदूकिया यार ले यार, देखत है कि ना? तो लावा एका चेक करी ना। अरे चेक का, अरे यार चलत फिरत बंदूकिया भैया। हाँ। भैया चला जल्दी से। हाँ, चला, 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 बूढ़ो भाई आता जल्दी। दादा। हाँ भैया। हम तुम्हें देखत है, गुप्ता नगर से बैंक के पैसा वैसा निकलवा के आवत है। हाँ भैया, बिल्कुल लावत है। तो एका पैसा जौन है, हमें दे दे। ई काहे का? हैं? ये कैसे होता? हम आपन खतौनी बेच के पैसा लावत है और वो तुम्हें दे दी? हम एका ना जाए, पैसा हमें चाहे ना, बहुत मारब, फिर गिरा के मारब, एका जान ले। अरे, जियत जिंदगी हम देब ना। कैसे ना देबा? ये ना हो सकत। काहे के ना होए? इधर ये लखा ज्यादा बोलबा ना, जौन है, देबा कि ना पैसा ना, तो पैसा ना भैया, हम पैसा ना दे भैया। अरे भैया, अरे कर्जा लेके आवत है। ना, ना, इसे थोड़ा। छोड़ो। अरे, गोहार लगा, देखता हूँ, हमारे रुपया छोड़ देता है, छोड़ देता है। गोहार लगा, यहाँ देखा, दो जने चोर हमारे रुपया लेके भाग हैं, भाग हैं भैया, बचावा हो, गोहार लगा। अरे भैया, अरे काव कही, हमार इतना पैसा केस हो दादा, केस का भा हो? अरे मोर भैया, हमार रुपया निकाल के लावत रहेन, यही रहिया में गुंडा लागिन छोड़ दिहिन। अरे, कै मिला रहे दादा? दो ही जने भैया। अरे, हम उनका सारन देखे नहीं जात हैं, 2 मिनट चला, हम तोहार पैसा दवाब सारन। अरे भैया, बहुत बड़ी मदद। घबरा, घबरा ना, घबरा ना। हाँ भैया। उन्हन हमका मिला रहे हैं, उनका हम चीन्ही थी। हाँ। और चला रजनीश से भैया से बतायो। हाँ। वही तोहार निर्णय करिहे के। अरे भैया, हमार निर्णय करा दिया, बहुत ज्यादा हम ना, ठीक है, ठीक। यही है यार। चला मिलावा तुमसे। चला, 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 चला। रजनीश भैया। हाँ। अरे भैया, रुपया लेके आवत रहे बैंकिया से नी। हाँ। दुइ ठे डकैत मिल गए, इनके लूट लेहे, तो मरबो किहे। अच्छा। हाँ भैया। कुल पैसा लूट लिए? हाँ, 1 लाख लेके आवत रहे, जो बिजली से अकताई कहा गया ले आया। उनका चीन्हा था तू? हाँ, चीन्हे भैया। कौने वारी गई? अरे, ऐसे गए भैया, यही गए, दो मिला रहे हैं। चला देखी तो। चला। तू यही रहा, हम देख के आवत ही। जा। ओ भैया, पैसा देबा आधा हमार? हाँ यार, देबे पैसा, चला जाओ ना, एकांत में कहूँ देबे। तो चला फिर। रजनीश भैया, इतना दिखाई तो हाँ, सारे। ले, 50,000 तू धइ ले। हाँ। जान दहा, और जौन है 50,000 हम धइ ले। ठीक। जल्दी से बाँट के चला जाओ ना, ज्यादा कचर न करा ना, कौनो देख ले। हाँ, हाँ, जल्दी चला। ले, पकड़ा। दादा नहीं हुए? हाँ, हाँ, ये दू जने हैं। का हो, मैं 1 लाख रुपया दादा चुराए रहा तू? के चुराए रहा? इनके तलाशी ले दो। हाँ, तलाशी ले। अरे, अरे, मैं बहुत मारत है हो, बचाओ, बचाओ, बचाओ। अरे, बचाओ भैया, बचाओ, बचाओ, बचाओ। अरे, नहीं भैया, कान पकड़, नहीं, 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 कान पकड़, कान पकड़, कान, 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 कान। नहीं, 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 नहीं। इनका ले चलो थाने में बंद करो। नहीं, नहीं, नहीं। इनका सारी जिंदगी, नहीं, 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 नहीं। जिंदगी सारी इनका छुड़वाया ना कुछ नहीं का। यह करता है, कितना जने को लूट लिया है सब। मोर भैया, छोड़ दे। तोहार हिम्मत कैसे भाई कि पुणे बाहर में चोरी करेगा? अरे छोड़ दे बाबू सरकार, छोड़ दे भैया, छोड़ दे मालिक, छोड़ दे। नहीं, गरीब आदमी बंद करा दे थाने में, ना तो ये फिर करी इसे। गरीब आदमी खून से तो अरे छोड़ दे भैया, गोड़े गिरत है। उठ साले, उठ, उठ। इनका ले चला भैया। इनका ले चला, वहीं बांध दे साले। छोड़ भैया, छोड़ दे। दादा, रजनीश भैया। यही बांधा है। हाँ, हम बांधा है, तो भागे ना पावे और दरोगा के बुलवावा, इनका बंद करावा। चुप रहा, ज्यादा फड़फड़ा ना। छोड़ दे, तुमका दूसरी समोसा खवाओ भाई। पकड़ेगा तो? बांध दे, कस के बांधा। छोड़ दे मालिक। हाँ, छोड़ दीन जाए। छोड़ दे। सबसे लूट लेता है, छोड़ दीन जाए। छोड़ दे भाई। ऊपर कर हाथ दे। ऊपर कर हाथ। इनका दादा, हाँ। ऐसे रात भर इनका रहा जा। बिल्कुल रहा जा। मच्छर जब चुतरन कटिए इनके ना, हाँ, तो पता लगे। अपने आप औकात में आ जाएंगे ये सब। आ जाएंगे। भैया, मच्छर ना, सियारो काट लेंगे मोर। भले काट लिए, चला दादा। चला, आओ चले। रहा ही, मरा।